अरे का हो कल्लू भइया, बम्बई से कमाए के आयो, एक्को चक्कर पुछबो नाहीं किहो कि नेता हाल चाल कइसन बाटे। अब मुँह फुलाए बैठा हो एकदम सना। अरे चलो भइया, बजरिया में कुछ पार्टिया वार्टिया दे जा रहो मर्दवा। अरे कल्लू भइया, नेता बाबू सहिए कहत बाटे। अरे हमरहू लोग से मिल लेते हो तो का तहार कुछ घट जाते? जानित बाटे बम्बई कमाए गए रहे, बम्बई से कमाए के आयो बाटे। देखो यार नेता और डुप्लीकेट केजरीवाल, अबहीं हम मजाक के मूड में नाहीं ही, तो जौने हाथे गोड़े आयो बाटे वही हाथे गोड़े लौट जाओ वापस। नाहीं अगर जो अब्बे हमार कपार सनक गवा ना, तो भागे रस्ता और गल्ली ना पइबो, एक बात का ध्यान रख लेहो तो सब। तो भइया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, मजा बहुत आवे वाला बाटे। और चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाई, लाइक कमेंट तो जरूर कइ दिया जाई। अरे कल्लू भइया, काहे इतना भड़कत बाटे? कौन परेशानी बाटे? अइसन लागत बाटे चुतरे के नीचे आग रख के बैठा बाटे वहाँ। अरे कौनो दिक्कत परेशानी हो तो हमसे बताओ मर्दवा, गाँव के प्रधान होई हम, समस्या 2 मिनट में हल करब तोहार अब्बे। अरे चलो, तू बड़का समस्या हल करे वाला आए बाटे हो। प्रधान हो गाँव कहिया तबे आए बाटे हो, हमसे पार्टी मांगत बाटे, बम्बई से ना कमा के आए बाटी हम, समझ गए बाटे? 2 रुपया नाहीं हो जेब में, चला हम प्रधान बने। अरे प्रधान तू नाहीं, मेहरारू तारी बा प्रधान, समझ पाए बाटे? चाय पिए के पैसा नाहीं पावत हो घरे, चला तो यार बार छुछुआत हो। ये सोचो रात दिन भर कि के आवे कमाए बम्बई से ना, चले खर्चा पानी करे थोड़े का। वाह भइया वाह नेता, ताली बजाए के तोहार स्वागत करे के चाही यार। जीवन में पहिला बार इतना घोर बेइज्जती तहार केहू किहिस बाटे। आज पहली बार हम अपने कान से सुनन बाटे, हमार कान के पर्दा समझ लो ही धन्य होई गए ससुरा, धन्य होई गए। देखो कल्लू बाबू, हम्मे तू उल्टा सीधा इतना बोल दिहो बा, इतना सुनाई दिहो बाटे, तब हम्मे यह बात की अफसोस नाहीं बाटे। अरे तू बम्बई रहत हो, गौवा में हम रहित है, गौवा का एक एक नसिया नसिया से वाकिफ बाटी हम, समझ गयो बाटे? अरे कवन परेशानी बाटे बताओ मर्दे, तोहर परेशानी ना हल हुए नेता के रहत। अरे अब का बताई मर्दे नेता, दिमकवा हमार तो ऐसन में चकरान बाटे कि कुछ कहत और सुनत नाहीं बनत बाटे। मने जिंदगिया पूरा यार हम अपन बम्बई बिताए डारेन, और जब शादी बियाह करे के समय आए तो आवत ही लड़की देख के चल जाती, फोन लगाए कहती लड़कवे नहीं पसंद है। अब बताओ का करी हम? अरे ऐसा अगर जो रह गए तो 4 महीना बाद साला हमार बरहो पाकि जाई, तब तो और कौनो ना पसंद करी। अरे ऐसन कवन कमी है? अच्छा खासा कमाइत है, बम्बई में रहित है। भइया कल्लू, बात मानो हमार तो, जिंदगिया भर कमाने हो तू, लेकिन अपने चेहरवा पर एक्को रुपया खर्च नाहीं किहो। अरे मर्दे, कुल पैसवा ले नाहीं होत है। आजकल के जमाना में लड़की देखत ही लड़का सुंदर केतना बाटे। अब भटियारा ये शकल लिहे तू चल गयो बाटे लड़की देखे, तुहे कौनो पसंद करी? अरे जाओ बढ़िया मस्त नाऊ के दुकान पे फेशियल वेशियल कराओ, एकदम मसाज वसाज बढ़िया सना, एकदम चमको थोड़े कहिया कि हाँ, अगर जो लड़की देख लिए तो वैसे कह दे कि हम तुमसे शादी करब। अरे बक बुड़बक, ऐसन कौनो बात नाहीं बाटे मर्दे, अगर जब पैसवा है ना तो सब कुछ बाटे। हमार कहे के मतलब ई है, आजकल के जमाना में लोग खाली खाल माया के देखत है, माया के। हम बताई दी कारण तहार काहे बाटे बियाह नाहीं होत है कल्लू। सबसे बड़ा कारण ना तोहरे घर वाले हैं, यही के नाते तोहार बियाह नाहीं होत बा, एका जान लियो तू। ठीक है यार नेता, हमरे घर वाले काहे नाहीं चाहिए कि हमार बियाह ना हुए? मने हफ्तवा में यहाँ चार बार देखुआ आवत है, मस्त छेना वेना लाए के रखत है, पानी दाना पियावत है, और तू कैसे कहत हो कि हमार बियाह नाहीं करावत है घर वाले हमरे? भइया कल्लू, इहे तो तू समझत नाहीं बाटे हो। बात ई है कि अबहीं तहार बियाह नाहीं भा है, एकदम दम लगाए के पियल के कमात हो, जितना कमाए के चाहिए, और कुल उठाए उठाए घरन वालन के देत हो। और जहिया भाई तोर बियाह होई गवा, मेहरारू आई गई ना, वही दिन तय मेहरारू के पैसा दिए लगबे। इहे चीज तोरे घर वाले के मन में बसा बाटे कि अगर जो एकर बियाह होई गए तो एक फूटी कौड़ी नाहीं देई घरा, कुल उठाए उठाए मेहरारू के दिए, मेहरारू वाली सुनी, हमरे न कहे तो सुनी नाहीं। इहे सोच के ही समझ ले तोहरे जिंदगी के साथे खिलवाड़ कई जात है बाबू। समझ लियो, उम्र तहार बीता जात है। 2 साल अगर जो ऐसे और रह गया, अब की सफर चला गयो बम्बई, तो बियाह तहार तो समझ लियो नामुमकिन है, रडुए मरबो रडुए तू। एकदम सही कहत हो नेता। अरे बाबू, महीना के पगरवा हमरे नाई हुए, फोनवा लगाए के हमसे काव कही जाए। अरे पैसवा लगायो नाई घरा, यही कारण बाटे बाबू, काव कही, इतना गुस्सा लगत बा हमरे, इतना गुस्सा लगत बा कि भाड़ा पे बंदूक लाए के भाई साहब खड़िया के लाइन से दी सबका दाग हम। अरे नाई नाई मर्दे कल्लू, ई चीज ना किहो तू। अगर जो लाए के दाग देबो मर्दवा, जिंदगिया भर जेल कटबो। अगर जो तहार बियाहवा होबे रही ना तो उहो नाई होई, एक बात का ध्यान रख लियो तू। अरे परेशान ना हो, नेता है ना, अब की लगन महिया तहार बियाह तय कराई दी है। और मेहरारू का लइके भाग जब अम्मा एक पैसा ना देव घरे मर्दे। अरे भइया नेता, अगर जब बियाह हमार कराई देते हो ना तो तहार एहसान रहत हमरे ऊपर, जिंदगी भर तहार एहसान ना भूलित। अब पार्टी के बात है मर्दे, चलो तुहें जितना पिए का उतना पियाइत बाटे हम, पार्टी तुहें जितना चाही उतना दीत बा हम। अरे यार कल्लू, परेशान न हो तू, नेता के रहत आज तक के केहू के तकलीफ भय बाटे कि तुहें तकलीफ हो जाई मर्दवा सामी? अरे बियाहवे ले बाटे मर्दे, चलो बियाह तहार बिहान कराई दो मंदिरी महिया। अरे लड़की एक से एक बाटी, खाली खाल तू उंगरी रखो, लड़की तोहरे आगे खड़ी होई। अरे भइया प्रधान, तुमसे का बताई हम, जिंदगिया भर एका जानी नाहीं पाएन गउँवा महिया तोहर केतना दबदबा, केतना रुतबा है, तोहरे पास केतना पावर है। लेकिन आज तोहरे बतिया सुना ऐसा लागत बाटे कि पावर तोहरे अंदर बहुत बाटे, लेकिन एका कइके देखाई दे तो विश्वास होइ जाए हम्मे। अरे बाबू कल्लू, तुहैं का लागत है कि नेता कइ नाहीं पइहैं? अरे हियाँ कुकुरे बिलारी गदहा घोड़ा के बियाह कराइन देत है नेता। तू तो आदमी हो मर्दे, तोहर बियाह तो 2 मिनट मा होई अब्बे। खाली कल सिंदूर रखे रहो जेबिया महिया, बियाह करावे का गारंटी प्रधान के है। अरे तो नेता और डुप्लीकेट केजरीवाल, इहो जान लियो, अगर जो बियाह हमार कराई दियो बिहान के डेट मा, तो तोहरे दूनो जने से वादा करी त घर वालन का एक फूटी कौड़ी ना देबे, और जौन अपने बियाहे का पैसा बचाए के लाई तोहरे दू जने के ऊपर लुटाई देबे एकदम से ना। एका जान लियो, एकदम से हम तप चुका बाटी, बियाह हमार नाहीं होत बा, एकदम बियाहे बिना हम परेशान बाटी मर्दवा। बियाह अगर जो हमार होई गए तो ई समझ लियो कि हम जग जीत लिहन बा। अरे का नेता, तोहरे इतना समझ नाहीं बाटे, बुद्धि नाहीं बाटे कि अरे लड़कवा कहिया काहे भड़काई? अरे शादी बियाह ओकर नाहीं होई। अरे तुहे का बतावे ना, तुहे वही लागे मना कहत बा, उठाए के ऊपर से दी, वही लागे चला जाओ, भगवान का प्यारा हो जाओ तू। अरे ये दीदी, हम का कहत रहन ना कि बोलो ना, कहो ना, एक जने का उठाओ तू और एक जने का उठाई हम, और दिया जाई फर्दिया उठाए पटक वही लागे छतराई जाए कोहड़ा यस। जौन आए बाटे लड़कवा का चढ़ावे। अरे कमात में बेटउआ हमार, तो का ओकर बियाह नाहीं कराई हम? जौन तोरे लोग आए बाटे चिल्लात हो, ये भड़कावत होगा, खाली खाल ओकर मन भरता हो। आय? देखो अम्मा, ढेर बोलो ना, नेता और डुप्लीकेट केजरीवाल सही है तो कहत बाटे, हमार शादी बियाह काहे नाहीं करावत बाटे तोहरे सब जने? आय? कौन ऐसन बकत बाटे हमरे में, कौन ऐसन कमी बाटे? अरे अच्छा खासा कमाइत बाटेन, अच्छा खासा पैसा कमाइत है, काहे नाहीं करावत हो बियाह हमार? अरे दहिजरुक पुतऊ, तोहरे दादा लड़किया देखे गए बाटे, और लड़किया तोहे पसंद कइले बाटे। अब उन्हन दूनो दहिजरुक पुतऊ जानत बाटे, जान पाए बाटे, यही नाते तोहे आए के बहकाए फुसलाए के लइके जाए मंदिर में ये बियाह करावा चाहत है कि हाँ इज्जत चली जाए, और भाग के लइके चल गए मुंबई तो वही लागे। अरे दहिजरुक पूत लोग, तोहरे लोग चला जाए यहाँ से भाग भाग, नाहीं अब्बे जान जा हमार अगर जो खपड़ी गरम भई ना, तो अब्बे उठाई डंडा वही लागे, चूतर लाल कइ दे तोहरे लोग का हम। अरे देखो मोटका, ढेर बोलो ना, गांव का प्रधान होई, नेता होई हमरे सब, समझ गई बाटे? 2 मिनट नाहीं लगी भाई, झोपड़ी झंडी तोहर उठ जाई अब्बे, समझ गई बा? ढेर बोलो ना। अरे ये दीदी, बहुत होई गए नाटक इन्हन कइला। बताओ, एक तो गलती करे बाटे, ऊपर से सीना जोरी करत बाटे। उठाओ, उठाओ, एक मिला के तू उठाओ, एक मिला के हम पकड़ित बाटे, और भाई के ऊपर से दिया जाए तो। अरे कहो नेता, तोहरे चक्कर में आए के ना हमहू एकदम से रलाए उठी थे। अब कसम भगवान की कही थे, तोहरे साथे तो हम कहूँ जाब और आइब ना। अरे तू ही जहाँ तक करबो हमार हड्डी गुड्डी बुढ़ौती में कुलिये तोड़वाए डरबो। बताओ भैया, एहन का तो हम जनते नाहीं रहन कि यही मेर के बाटिन। हम तो घरे नाहीं रहत रहन तब का जानी कि एहन यही मेर के बाटे। लेकिन देखत बाटे बाऊ, कवन मेर हमार घर बिलुआवा महिया लाग रहे, हम्मे अपने घर से अलग करे महिया, यह मेर कहुआ था गाँव वाले। तो भैया बाबू बहिनी, तोहरहू लोग जान लियो, अगर जो केहू भी बाहरे भीतर कमाई जात हो, जो केहू भी हुओ, केहू के बाती में ना आयो भैया। अपने घर वालन के सुनो, अपने घर वालन के देखो, लेकिन केहू के बात के कहा ना माने वाने। तोहरे घर वाले का कहा था वही देखो भैया, एका बताई दीत बाटन। और भैया वीडियो अगर जो अच्छा लाग हुआ तो चैनल का सब्सक्राइब कर दिया जाए और साइड में बेल आइकन घंटी हुई ओका प्रेस कर दिया जाए। लाइक कमेंट तो कइ दिया जाता है आप लोग, बस सब्सक्राइब नहीं करा जाता है, वो कर दिया जाए। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत भैया।